मिश्रा जी नमस्ते। अरे नमस्ते नमस्ते भैया, का हाल चाल है हो पत्रकार साहब? हाल चाल तो कुल बहुतै बढ़िया है मिश्रा जी, बाकी हम तोहरे सफलता से बहुत प्रभावित हन, बहुतै ढेर अंदर से। अब हमार इच्छा है कि तू हमरे चैनल पर इंटरव्यू दे दियो। जैसे तू रातों रात स्टार बन गयो मिश्रा जी, 2-3 महीना में तोहार फॉलोअर पहुँच गए 56 लाख। तो हम ई चाहित है कि तू हमरे चैनल के ऊपर इंटरव्यू दियो, जैसे तोहार फॉलोअर और बढ़ें, देश दुनिया जाने। हमारी जौन बकवास न्यूज़ चैनल है, या पहर हम खाली जौन सफल लोग होत हैं समाज में, सोशल मीडिया पर जे तांडव करत हैं, उनका इंटरव्यू चलाइत है। तो अब दे दियो मिश्रा जी, हम बहुत दूर से चल के आए हैं तोहरे लगे। काहे ना दे दिया भैया, पूछो तुम्हें का पूछे के है। मिश्रा जी, हमार सबसे पहला सवाल ई है कि तुम्हें सोशल मीडिया पर काम करे के प्रेरणा कैसे मिली? तोहार गुरु के रहा? अब बाबू, गुरु के बात करबो तो पचवें तक पढ़न न हा, तौन मास्टर साहब गुरु रहे। ओकरे बाद पढ़ाई लिखाई छोड़ दिहन, तब से केहू का गुरु बनायन नाई। काहे झूठ बोली तुमसे? यह मेर कैसे हो सकत है मिश्र जी? जैसे केहू न केहू से कुछ न कुछ तो मार्गदर्शन तुहैं मिलबै किहिस होई। मार्गदर्शन काहे नाई मिला है? गुरु के मामला में हमरे याद आइ गए, हमार अपने मेहरारू हमार गुरु बन गए रही भैया। तो बहुत नीक गुरु बाय, उहै कुल हमें बताइस समझाइस, तबै हम यहाँ पहुँच पाएन, नाई तो संभव रहबै नाई किहिस यहाँ पहुँचब। ई मेहरारू का कौन चर्चा होत बा हो? चर्चा वर्चा कुछ नाई हुआ था, वही इंटरव्यू लै रहे हैं हमार, तो हम कहन कि जैसे जौन कुछ सिखन पढ़न तौन तू ही तो सिखाए हो है, यही नाते तोहार नाव लै लिया हूँ। अच्छा अच्छा, तो तू अपने मेहररुए का गुरु बनाए लिहो कहो मिसिर जी। अभी बताओ एकर कुल के शुरुआत कैसे किहो मिसिर जी? अब शुरुआत वाला पूछे लगबो तो बहुत लम्बी कहानी तुहैं बतावे परी हो। इतना लम्बा ना राखो, थोड़े छोटे महिया बनाओ। नहीं नहीं मिसिर जी, ऐसा है कि हमार जौन ई बकवास न्यूज़ चैनल है, ई एकदम सच्ची कहानी देखावत है हरदम। कब्बो आज तक झूठ फरिया वाला वीडियो बनैबे नाई किहन हम। यही नाते हम चाहित है कि जवन कुछ रहा एकदम शुरुआत से लइके अंत तक रहा, तब आप शुरुआते से शुरू करो, जौने वीडियो बढ़िया बने। अब तू जाने चाहत हो भैया तब सुनो, जैसे हमार परिवार बड़ा लम्बा बा है, हमरे अम्मा बापा हैं, तीन ठो भाई बाटे, हमरे दुई ठो बहिन हैं, उनका लड़के बच्चे हैं, जने निर्बसिया चाचा बाटे, मने कुल मिलाए 14-15 जने रहत रहन। बड़ी सुमति रही सब मा, सब एक्के मा अपन प्रेम से रहत रहन, कमात खात रहन। अच्छा तब? तब का बाबू, बस हमार बियाह होइ गए वहीं। तब बियाहवा भए के बाद में जब ये आई हमरे घरा, तब पहिला ये चढ़ाई तो हमरे बहिन के ऊपर किहिन। ऐसा दुनों बहिन के हमरे बियाह होइ गए बा, सब अपने अपने घरे बैठी, लेकिन हम उन्हें बहुत ज्यादा मोहात रहन, बहुत फादिल। तब यह काव बताइन हमें कि तोहार बहिन लोग तुहैं मोहाए के ना आवती, तोहार धन लइ जाए आवत ही, घर मा झगड़ा लड़ाई करावे आवत ही। वह जाए जाए आवत ही अपने लड़कियन बच्चन मन से धोखा लइके, तय दाई 1000-2000 रुपया लइके तब जात ही। अच्छा। हाँ भैया, हम कुछ झूठे थोड़ा बोली थे। तब जब ये बार बार यक्कै चीज हमें बताइन, तो हमरे मन मा ई बात बैठ गए। हमहू एकर कुल के नोटिस करे के शुरू कर दिहन। तब सही बताई तो हमें अपने बहनियन से कुल से नफरत होइ गई एकदम से। अब तो खाली वह रक्षाबंधन, होली, दिवाली जाइत है कबो, तो नाई तो बिल्कुल नाई जाइत केहू किहाँ। हम जान गए सब रुपया पैसा ले आवत ही हमसे। और दूसरा हमला ये किहिन हमरे भाइन के ऊपर। तो हमें ई समझावे शुरू किहिन कि तोहरे अम्मा बप्पा तोहरे बड़के भैया का और छोटके भैया का ढेर मोहात ही, तुहैं बिल्कुल नाई मोहाते। तब या पहाड़ तू थोड़ा ध्यान दियो, होशियारी राखो, नाई तो सब खेत बाड़ी धन दौलत जितना कुल बा सब बड़के छोटके के मिल जाई, तू रह जाबो कोरे। अच्छा तब मिश्रा जी? तब का बाबू, जैसे जब रोजे रोज एक्कै बतिया हमें यह समझावें, तो हम यहू ध्यान दिए के शुरू किया। और जब यह ध्यान दिया, तो हमें पता चला कि नहीं, बात तो सही है। जैसे बड़के भैया के ढेर पूछ पियख बाय परिवार में, और छोटकना चाहे जौन कुछ गलती कर दिया, वका क्यों कुछ कहता ही नहीं। सारा कुल मिलाए के हमरे खपड़ाई पाए गिरा था घप जनी। जब एका हम देखा, तो हमरे मन में फर्क पड़े के शुरू होइ गया भैया। तो ओकरे बाद मिसिर जी? तब का भैया, तब इनके वाला शुरू भय। तब यह हमें एका बतावे के शुरू किहिन कि जैसे हम ही कहिया सब कामे में अड़े रहत हैं, बड़की भौजी हमरे कुछ करती नाई है, वह हरदम आरामे करत ही, सारा टहल बूत इन हमरे खोपड़ी पर जात है। तब एका कुल जब इनके हम देखें, तब हमार आँख खुला, तब हम जान पाएन कि हमरे और हमरे मेहरारू दोनों के साथ अत्याचार हो रहा है घर के अंदर। अच्छा, तब का किहो मिसिर जी? तब का हुआ रहा, तब खरस्टक शुरू भय परिवार के अंदर। हम अपने बप्पा का ऊट पटांग बोलन, वह हमें पाँच लाठी मारिन, फिर हमरे भैया से हमार झगड़ा भय, मने जौने भाई का पूरी जिंदगी में हम कब्बो टेढ़ बोलबे न किया ना, तैसे हमसे पटकी पटका होइ गए। खूब बढ़िया का जस चाही तस तांडव मचा। ओकरे बाद पंचायत बटुरा, तब पूरे गाँव में जितना मने बुजुर्ग मनई रहे, सब आए हमरे हियाँ पंचायत में। मने कौनो मेर का तह बह भय मामला फिर से अपन चले लाग जिंदगी। फिर यह हमें ज्ञान दिए के शुरू किहिन कि इतने बड़े परिवार का साथे लइके चलबो तो तोहार तरक्की नाई होइ पाई, ना तोहरे लड़कन बच्चन के कौनो तरक्की होई। कुल मिलाए के चौपट होइ जाई सारा खेल। तब एका खरती यक्कै रास्ता बचत है कि तू परिवार से बाँट के अलगट्टे होइ जाओ। बस तब का रहा, तब बात हमरे दिमाग में घुस गया। हमहू क लगा कि इतने बड़े परिवार में हम चाहे जितना कमाई लेई, चाहे जितना कइ लेई, कुछ पूर नाई परी। बस फट से अपने दादा से फिर मार किहन हम। अब की बार तो तबियत से लाठी चला, सब तीनों भाई में मार भय, भौजाइन में मार भय, सबसे खूब दंगा फसाद भय। ओकरे बाद प्रधान जी आए और बंटवारा कराए दीन हमार। अच्छा, तो हियाँ पहुँचे के लिए तू अपने बप्पा का मारो है, कहो मिसिर जी? नहीं, नहीं, बप्पा का हम नाई मार पाएन रहा, काहे झूठ बोली तुमसे हम, बल्कि बप्पा और दुइनो भाईवा मिलके हमें बहुत मारे रहे। मारे कम से कम 35-40 लाठी कुल। मने 6 महीना हरदी दूध पियन है, तब हमार दर्द खतम भया है। ई तो बहुत गलत होइगा मिसिर जी तोहरे साथे। अच्छा, तब ई बात तो यहीं करो खतम। अब ई बताओ कि सोशल मीडिया पर कैसे इतना फेमस भयो तू? वहू के कहानी यही मेर बाय। तब जब हम अलगट्टे होइ गएन, तब भैया जैसे अब हर चीजिए हमहीं करे के परत रहा, कुल बड़ा मेहनत परिश्रम कइ के कौनो मेर आपन कमात खात रहन। बस थोड़ा जुगुड़ियाए के 10-12 हजार में एक ठो खरीद लाइन मोबाइल बड़कनी, जौने में फेसबुक, इंस्टाग्राम, यूट्यूब सब चलत रहा। अच्छा, तब? तब का, उ मोबाइलिया लइ लिहिन हमसे, ओकरे बाद आपन शुरू किहिन लटका झटका पहाड़। पहिले तब 1-1.5 महीना तक ये खूब नाची हैं आपन लाली लिपस्टिक लगाए के। मनिया कहियो कहियो तो खाली पेटीकोटवा पहिर के नाच डारत रही। कौनो करम छोड़ी नाई। मनिया जवन नौटंकी में हमें सब जात रहन, लड़के नाचत रहे, तब शुक्रिया अदा कराए के देखत रहन, तवन इनके मोबाइलिया में फ्री में देखे सब। पूरा इलाका जानिस कि ये फलाने मिसिर के मेहरारू हुए। बस वही महिया भैया यक्का झोंक में 1.5 महीना में पहुँच गए 20 लाख फॉलोअर। अरे रतिया भर इनके फोनवा बाजे, कुल वीडियो कॉल कइ कइ नहीं देखे। तो अपहर तू कौनो रोक नहीं लगायो मिसिर जी? फिर वह बकलोलाई वाली बात कही तू करत है यार। मने फोन से कुछ होय पावत है? दूरे दूरे बैठ के चाहे जे जौन वीडियो कॉल करे, चाहे ऑडियो कॉल करे, ओमहन हमरे घर से काव जाए के बा। अब जब वीडियोवा देखत है सब तो रुपया वो तो आवत है, वही रुपया तरा कुल भुलाए जात है भैया। एकदम ध्यान दिए के मन नाई कहत ये कुल बात कही पर यहाँ। अच्छा तो मिसिर जी तू कैसे वायरल भयो? जैसे मलकिन तो तोहरे खाली पेटीकोटवे पहिर के नाचिन है 1-1.5 महीना तो वायरल होइ गई, बाकी तू कैसे वायरल भयो, तोहार वाला नाई जान मिला। इनके लिए हमने बहुत मेहनत किया है। हमेशा जब लाइव वाइव आती थी तो इनको साथ में लेकर आती थी, और जब हमरे फैन मिले आवत रहे उनसे भी इनको मिलवाती थी हरदम। हाँ हो पत्रकार साहब, एकदम सही कहत बाटी। ओकरे बाद से भैया जैसे जब रुपया आवे के शुरू भय है मोबाइली मा से, तो हम सरेंडर कर दिया हूँ। जवन ये कहत ही, जतना कहत ही, जौनी मेर कहत ही, हम खाली वतना भर करता हूँ। या कह दिया ठाड़ रहो तो ठाड़ हन, या कह दिया बैठ जाओ तो बैठ हन, या कह दिया सो रहो तो सो रहित है। अरे अब इतना गुलाम नाई बाटे मिसिर जी तू, आज तक चाय बनावे नाई सीख पायो, बाकी चाहे जवन बनाए लियत हो। अच्छा, वो ऐसा है पत्रकार साहब कि जैसे चाय में चीनी कबो कबार कम ज्यादा होइ जात है, यका हम अंदाजा अबहीं तक नाई लगाए पाए हैं। बाकी खेते से लइके घर के अंगना तक कौनो यस टहल बची नाई है जवन मिसिर कै न लियत हुए। चौका, बर्तन, झाड़ू, पोछा, कपड़ा, लत्ता, गोड़, हाथ, मने कुछु नाई छोड़ेन हम आज तलुक। अच्छा, तो मिसिर जी, आगे के का प्रोग्राम है? जैसा फेसबुक पर तो 56 लाख फॉलोअर होइ गए तोहरे, तो आगे के का विचार है? आगे मैं अपना खुद का गाना निकालूंगी, एक म्यूजिक कंपनी खोलूंगी, स्टूडियो खोलूंगी और उसमें अपना नाच गाने का प्रोग्राम करूंगी। अरे, हम मिश्रा जी से पूछित है। हमसे का पूछत हो? जवन या कह दिहिन, उहै जान लियो ब्रह्मा के टाँकी है। इनके खिलाफ में हम मने भरे रहित है, पेशाब नाई करे जाई 3-3 घंटा जब तक के नाई कहती। तू कहत हो कि मने इनके खिलाफ में हम कुछ सोच लिया, सोच ही नाई सकित एकदम से। अच्छा तो मिसिर जी, एक बात खाली हम तुमसे और जाने चाहित है, यही जवाब और दे दियो, बस जान लियो कि इंटरव्यू पूरा। अरे तू 10 पूछो हद बे नहीं का, हम कहूँ मने कुछ भागा जाइत बा। हम ई जाने चाहित है मिसिर जी कि जैसे फेसबुका पर तो तोहरे 56 लाख फॉलोअर होइ गए, अब 57 पूर होए वाले हैं, और पहाड़ तो तू खुद झंडा गाड़ो। बकिल अब्बे हियाँ वास्तविक जिंदगी में अगर कौनो ऐन्ही आफत आइ जाए तोहरे जीव का, तब केहू का यहूँ पाले हो अपने गाँव घर में कि खाली फेसबुके पर बाटे सारे फॉलोअर? अब वका तो बाऊ जैसे अम्मा बप्पा हमरे अबहूँ जिंदा बाटे, भाई बाटे दुई ठू, भतीज हैं तीन चार ठौरा, एक जने निर्बसिया काका बाटे, बस सब तो हइया हैं यहीं पर। समय जौन बड़का घरा देखत हो, वो नहीं खुआए हो। वनसे तो तू कहत हो कि लाठी चलाए लिहा हो, बंटवारा कइ लिहा हो, वह थोड़ा तोहरे गोहारी दौरी हैं अब। अरे तो उनको दौड़ने की कोई ज़रूरत भी नहीं है। हमारे तीन भाई हैं, हमारे पिताजी हैं, वो सब सक्षम है हर काम करने में, किसी की हमको कोई ज़रूरत नहीं है। अरे तो मैडम, जैसा तोहरे भाई और पिताजी का यहाँ पहुँचन तो टेम लाग जाई ना। जैसा अब आग वाग लाग हुए तब ओका हियाँ तक पहुँचत पहुँचत सब बढ़ के राखी होइ जाई, केहू तो चाही ना बुतावे खातिर। नहीं, नहीं, हमें उनके सबके कौनो जरूरत नहीं, हमार बरे तो बर जाए, कौनो दिक्कत नहीं बा, हम दूसर बनवाए लेब, लेकिन वनका कब्बो हमें कौनो सहायता चाहबे नहीं करी, ठीक है? मर जइहौं, भजइहौं ना। यह मेर ना बोलो अनारकली, ऐसे हमरे अम्मा बप्पा हुए और सबका जाए जो, लेकिन अम्मा बप्पा वाला तो चलता है। खबरदार मिसिर, बकवास न किहो। उनके मरे दिन जो तू चला गयो उन्हें देखे ना, तो दोबारा लौट के आयो ना हमरे घरे का बताई देत है। जवन एक बार फैसला कर लिया है हमने, वो कर लिया है। अब ओमहन कौनो परिवर्तन होगा नहीं। नहीं, नहीं मिश्रा जी, ऐसा है, आप लड़िए झगड़िए मत, वो आपका अपना निजी जिंदगी है, पारिवारिक मैटर है, जैसा आपको करना है करिए। हमारा इंटरव्यू हो गया है खत्म। अब अगले भाग के लिए हम दोबारा आएंगे आपका इंटरव्यू लेने, थोड़ा देखना चाहेंगे कि आप कैसा वीडियो बनाते हैं, किस तरीके से कि इतना ज़्यादा वायरल होता है। ठीक है भैया, जब तोहार इच्छा कही तब चला आयो। अब भैया वीडियो देखे वाले लोग, तुमसे कुछ मने हमार दुश्मनी है, कुछ हम तोहार लेहे हन? वीडियोवा देख लिहो है, अब नीक लागे तो चैनलवा सब्सक्राइब कर दियो, वीडियोवा शेयर कर दियो, कमेंट कर दियो एक ठू, और हाइप दई के तेका चैनलवा के रेटिंगिया बढ़ाए दियो यार। बड़ा परिश्रम से वीडियोवा बनाइत है हमरे लोग, ठीक है। यह कहानी मा अबहीं तीन चार पार्ट आवे के है, तब तोहे सब तैयार रहो, फटाका दूसर पार्ट लेके आई जल्दी आई।